चला। अरे ले। अरे, तो कुलच्छनी अहिन। या, आइ के सत्यानाश कइ दिहिन। कुलच्छनी नाई है, हाँ? लक्ष्मी है। हे अम्मा, आवा, दुलहिन आइ गई। अम्मा, हाँ, हाँ। दुलहिन आइ गई, गाना गावा। हाँ, गावा। उतरी आवा दुलहिनी अब का लजानु, उतरी आवा दुलहिनी अब का लजानु, तब तक हूँ हम ससुर घर जाबई, तब तक हूँ हम ससुर घर जाबई, ससुरे घरे आइ गऊ अब का लजानु, ससुर घरे आइ गऊ अब का लजानु, उतरी आवा दुलहिनी अब का लजानु। उतरी आवा। दुलहिनी अब का लजानु। अम्मा, हाँ। अब परछा। हाँ, परछी। गोड़वा धइले। तू तो गोड़वा ही धरा बिना बौरान हू। देखत हऊ दीदी, हम आए रहे तो हमार गोड़ ना रखिन है। हम कुलच्छनी रहे का? सुपवा। इनकरे नजर में तू कुलच्छनिये रही होबू। हाँ, परछ ल, गावा हे दीदी, गाना गावा। परछन चली है सासू सोहागिनी, परछन चली है सासू सोहागिनी। हिलावई लगी हो कलसा धीरे धीरे, हिलावई लगी हो कलसा धीरे धीरे। परछन चली है सासू सोहागिनी, परछन चली है सासू सोहागिनी। हिलावई लगी हो मुसरा धीरे धीरे, हिलावई लगी हो लोढ़वा धीरे धीरे। मुँह फोड़ देबू का छोटकी के? ए, तो हइसे देबू तो के ले? परछन चली है सासू दुल्हन। परछन चली है सासू सोहागिन, हिलावई लगी हो मुसरा धीरे धीरे, हिलावई लगी हो मुसरा धीरे धीरे। हिलावई लगिन हो मुसरा धीरे धीरे। अरे बाप रे, नइकी पतोहू आइ गई बे, त अम्मा पगलाइ गई हऊ। तब का? हाँ। अलग से गाना गावत है हो। हाँ। गोड़वा धइ ले। रुक जाबू तो गोड़वा ही धइ लेबू। गोड़वा पगलान है। केथा बिना तू गोड़वा धरा बिना तना पगलान हू। अरे हमार सुहागिन आइन घरे में, अम्मा, लक्ष्मी। चौका चाका जिन ले रहे। लक्ष्मी आई है। अरे त आइ गए हैं घरे, जाओ तेल लगाए, बुकवा लगा के मीट। लक्ष्मी आइ गई है ना, वहाँ ले जाऊ, कोरा में बैठाई देहू। अच्छा गावा। हिलावई लगी हो सुपवा धीरे धीरे, हिलावई लगी हो सुपवा धीरे धीरे। परछन चली है सासू सोहागी, परछन चली है सासू सोहागी, हिलावई लगी हो अचरा धीरे धीरे, हिलावई लगी हो अचरा धीरे धीरे। अब धइ ले गोड़वा। अरे तू गोड़वा ही धइ ले पहिले, धइ ले। ए, लोटवा। लोटवा कब्बे की है? कई भाव तो कहूँ छेक ले जा अड़ावा नहीं। हाँ। के। नहीं, पहिले तू गोड़वा धइ ले ना। गोड़वा धराई दे तू काहे ना, हाँ, काहे तू अरे, अब धर तू काहन गोड़वा? उठा के कन्हा पे रखा। कन्हा पे बैठा ले, ले चल। हमार लक्ष्मी है, तू सभी रिसियाऊ जिन। तो हम सब, अरे बाप रे बाप, देखू दीदी। जाए दबे गोड़ धरत हन, कल लाते सुई मारे तब सुझाई। का हो पतोहू मारबू? जना बताए मारब। अरे पूछ ले। पूछ ले। देख ले दुल्हन। अरे पहले एहर सुना, ओका चुप रहाई दे। हाँ। अब हाई नई नई आई बा, अब हाई ओकर इतना मन बढ़ावत हू, कितना ओकर मन बढ़ी जाए। अरे कुछ न बढ़े। हाँ, अब हाई गोड़ धरत हू, इहे गोड़वा से न लतवा लतवा तोहे मारे से तो। अरे उ मरबई न करे, बड़े अच्छे घरे का हौ। बैठावत है, हाँ। खोड़हा जब दतवा तोरे ना तब समझ में आए। जैसे तू तोरे। हाँ, जैसे तू तोरे रहो। हाँ। केतना पारा छबू? ले जात हई, धार दे। हाँ, ज्यादा। हाँ, जात हई। हाँ, एहरे दे के आवा, तब लिया के चला घरे में। देखत हऊ कैसे बउरान आइन बूढ़ा खोड़हा। हाँ, हमरी सबके दइया ना इतना पगलान रहन, का बा करे में ऐसन? हटत जा, हटत, छुआ जिन रच क्या? के का ना छुई? ओ पतोहिया के हमरे। दगाई जाही क्या? तब का? अब अरे ड्राइवर, गड़िया तो बंद कई दहो, तेल खात होए। बैलई है ड्राइवर, वो एकदम कुकुरई। उहे त पैसवा लेही। चला, हाँ। चला दुलहिन, चला। दा, हम लियाई चली ना। अरे हम लियाई के चलत हई, तू काहे छुअत छिरकत बाऊ? चला भैया। अरे मोरे माई रे, देखत हू दीदी इनका सबे के। जाए तो ढेर पगलान हन, जब 2 महीना मंगाई जाई तब मालूम पड़े। मन करता है ना, यही लड़वा के मार दे, उनका चार ठे दतवा में वही झर जाए। हाँ, हमरो तो मन कहत रहा, मुसरवा से जब ऐसे करत रही, मारी मुसरवा के भीतर होइ जाए दतवा। देखू ना दीदी, केतना बौरान रहिन बूढ़ा हमार। जाए दे, जौन भा तौन भा, दुलहिन जात जा, अब आए बे घरे में, जा पूड़ी बखीर जुठरवावा। दा दीदी, अब लोटा सोटा तू लेके चली जाबू, फेंक देबू बरजा पे, जल्दी मिले न, तोहार आदत गा ना चट्टिनई वाला। देखत ही हमेशा शादी बियाह जब हमरे हियाँ परत है, तब तू बर्तन, छूड़ी, चम्मच, परात कुल झटकत हू। त हम सोचे हैं अपन लैली कि नाई छोटकी। तब का? चट्टिन है न, वहाँ बरजा फेंक देही, निकरही उहे गणपति में। हम तो कब तोहार चोराए रहे कहिए। चोराए नाई रहू, हमेशा ही देखा रान पड़ोसी हऊ, कहब न बियाह शादी, हमेशा ही हमार सामान बर्तन कुल गायब ही रहत है। खाली तोहार एक परतिये हेरान रहा ना हमरे बिटिया के बियाह तो में। हेरान रहा त का दिहू का? उ तो जब निकरा तोहरे हियाँ बियाह परा, आखिरकार निकरबै किहा। केतनो दाब दाब धरे रहा दीदी, बियाह गौन परे, उ त हम चीन चीन आपन ले ही लेबै। तब का एक हमार कुल बर्तन बम्बई के है, कुलिम राहुल रोहित लिखा बा। अब का करे चिन्हबू, तो मछली शहर ले गए बेच दिहे। ल, ल, ल। इनके अच्छा दिमाग बा है, जवन चोरावे उ बेच दे झूठा। आपन बुढ़िए कुकुर ऐसे रहत, इनका न्योता दे देत। हमार बस चले, रान पड़ोसी पूछबे न करी, ऐसे पकौड़ी बनाई, बड़ा फुलौरी बनाई, महकत रहा है उनका सह के छाती ऐसे परपराई। हाँ, तब का ना, अपना देखा दुलहिन लेके चली, हमें सबके सामान पकड़ाई दिहे। हाँ, अब बुढ़िया गई अंदर, चल गहना गुरिया दई दे, हम सब यहीं कोपर चाट के रह जबाऊ। चला। हे अम्मा, रुक जा, सब जनी आइ जा दीदी। इनकर भतारऊ पछारई रहत है। हाँ। अब एक काम करा, पहिले अब गृह प्रवेश होता, हाँ। त हे दुलहिन, जवन चावल के भरा बाटे कलश ना, गोड़े से ऐसे गिराए के, दहिने गोड़े से ना, ऐसे गिराए दे, ओकरे बाद चला घरे में एंट्री ले। ना? हाँ। हाँ, चला। बतावा अम्मा, तू तहार पतोह। अरे, बतावत है, अब तू सभी बतावत हऊ, जेठान हऊ। हाँ, चला। अरे ले। अरे, तो कुलच्छनी अहिन। या, आइ के सत्यानाश कइ दिहिन। कुलच्छनी नाई है, हाँ? लक्ष्मी है। लक्ष्मी कुल यहाँ वाल छितराई दिहिन। अच्छा, हाँ। घरे घर लक्ष्मीन बोय दिहिन। हाँ। धनई दौलत कुल सोना ना? हाँ। जब बीनिया तब यह कुल चाउर बोय दिहिन, हाँ। छितराई दिहिन। कुल सोना चानी हउवे, चली है। मनई आराम से मारत है, से जात है, हाँ। घर भर छितरा अरे, ऐसे ही मारत हिन दुलहिन बलहिन। अरे, हाँ, ऐसे ही मारत हिन। दीदी, हम जब मार रहे हैं, यहाँ से यहाँ चला गया, कितना झरझरात रही। हाँ, झरझराब ने। हाँ। तू तो ऐसे ही मार के ऐसे कह दिहे रहू। नहीं, हाँ। हमरा मुँह मार दे, इतना खड़ा है। अरे तो एस मार दे, पूरा छितराई जाए, हाँ। चौरा के बीने नुकसान कइ दिहिन चौरा। नुकसान होई जे बिना आए, कुल सोना चानी हउवे। कहो ए दुलहिन छोटका, कबहू देखे नाई रहू टीवी पिक्चर में का, कैसे गृह प्रवेश करत है सब? तोहू नाई बोलता है देवर। कैसे तोपन डालत हइन बूढ़ा अपने बूढ़ा पतोह के, अरे बाप। डालब ना। अरे हमरा सब पतोह उतरी रहिन अम्मा, ऐसे ना उतरी रहिन। चला लई चला पहले। रान पड़ोसी आई आई ढेली जिन धहरावा, हमार पतोह भले बा, नीक बाटइ हमार। अरे सोना चानी से घर भर दिहे। हला। हाँ, लेब त हइये। पकड़े रह अपने पतोहू के। उ तो पकड़े त रहबइ कर। हाँ। तब का? ले जा, ले जा, आरती उतारा। आरती त उतरबइ करब। गोड़ मीज दे। हाँ, गोड़ त मीजबइ करब। अबई उनकर बेड नाई ओथा रेडी बाटे, सजावे वाले आई हन, कुल सजावत हन। अबई बेड ओड रेडी नाई न, चला उहीं खटिया बैठावा, ओकरे बाद 5 मिनट बाद अंदर जइही न। कौने खटिया पर? आ उहीं दुअरवा पलंगिया पे। केहू आई जाई सब? त मुँह तोप के बैठावा ना। अच्छा, चला, हम मुँह तोप के बैठावा। हाँ, लियाई के जा। हाँ, उ तो जाबई कर। जा देवर तो हूँ, गाड़ी के पीछे पीछे भले उ जात हन, देखत हूँ। अरे, कल्याण हन, देख, चल तू ना, पलंग संग लेके भीतरावे लगी ही दौड़ के। हाँ, अरे छोटका देखत हूँ, जना कबो मेहरा ही नाई पाए हन। हमरे जान आ जाई सोही काले हो आई देही क्या? आजकल के बेटा ना जनतू ना मेहर बसा होत है। एक तो बेचारू केतना दिन का रणुआ मरत रहन, आज मेहरारू पाए हन। तो हऊ धनिया हुआ पड़ोसी हाय ने ताना न मारी, क्या बाद में पकड़ पकड़ करे जाता हुआ दाता हाथ भैंसियों नहीं के। बड़वा रही रे, कदब मनावा कर। टिबिया ना तोहरी के नहीं हमहू होई जाई क्या? अच्छा चला टिबिया नहीं है। कहो दीदी, बुरा जिन मानू, तोहे दुअरवा भगाई देहे रहे, तू फिर दौड़ी आऊ। अरे, हम कहे चली दुल्हनिया देख लेई है आज के दिन, एकरे बाद के दुआरे तोहरे मुँहतई आवत। तोहरी की ना कुकुर मेहररुवई न देखे, केतना दौड़ दरावा, लुक लुकानई रहथिन। चला आइन हउ पाहुर ले लू तब जाऊ, चल रे छोटकी। वही दिन तो लगी है, दक्षिणा मिल जाए, पाहुर मिल जाए, चट से लड्डू दे रहे, का छोड़ दे, का जानत हूँ। आवा पतोहू बैठे, बैठे, एक दाईं गोड़वा तोहार और धइले। ई बुढ़िया ना धाय धाय गोड़वे धरे चक्कर में पड़ी बाटे हैं। मन त करत ना, ई लतवे से मारी भा, जैसे चौरा छितराए गवा, वैसे बुढ़ियो छितराए जाए। चार ठे दांतो बाटे, उहो बहरी आए जाए। अबे ना, अबे आगवा त देखें, इन्हें गोड़ ना कुल धराई। 10 दाईं पतोहू तोहार गोड़ धरे है। अरे माई, तै तो गोड़वा के पीछे परेशान भा है। का भा भैया? हमरे 2 दिन से जाग है, नींद लाग बाटे है, सोवे के बाटे। 2 दिन से जाग है, तब सोई सोई भा बाटे। अब देखत है बेड ओड कुल बाहरे पुआरा बाटे, न सेट भा, न कुछ भा, तब से तू सोयल है। अब 2 दिन से जाग है, नींद लागब त का करी? हे, चला हो। मौरी दौरी छूट जाए, देवता दानी पूज लेबै, तब जाए सोए। अरे मौरी दौरी जाए तेल ले। तेल लगावे। इतना ऊखी रहरी पहिले मिल रहे, आ जाए हो मौरी दौरी छोड़ावे। आय? तब का? बहिनी, ई का सुनावत बा बेटा? ए, चला हो, हमरे नींद लागता। अरे राम रे, बतावा, ऊखी रहरी मिल गया है, तब का अब मौरी दौरी छूटी? जा दहिजरू क नाती, मौरी दौरी अब का छुटाई? बप्पा रे बप्पा, एके देवर बाटे, ऊ त एतना मेहर बसा बा कि मेहरी के लइके सोवही बिदा परेशान बाटे। हमहू सोचे रहे जाबे गबई नाई के बुढ़िए, जब उही के लइके परेशान बा, नई नई पतोह पाए बा, त हमई से पूछतई नाई ने, हमार से के घरे कौनो इज्जतई नाई जना। ए छोटका, छोटकी। का भा दीदी? का भा का, का करत हऊ तू? का करी, वही दो ठे बर्तन रहे, वही धोत रहे हैं। रहै दे धोवै के, मौरी छूटै वाला बस समझा ला, आज अच्छा दिन है, मौरी छूटे, सुख का है। और काल ना मौरी के जतना खाना बने, कह देबै वही नइकी पतोहू से बनवावै। तब नहीं तो वही बूढ़ा के कह देबै, एतना लुरदी के दाल ला सीली पर रगड़ा तै जिन पीसे। तब का ना दीदी, हमार हाथ खियाई जाए तो ऐसे पातर चीतर है। हाँ, मार पतोहू गोड़ धरे बिना पागल भई हईन। अब लतवा खइहीं तब समझ में आए। हाँ, बहुत मन बढ़ियो अब है हो बूढ़ा का। तै जानत है छोटकी, देवर के देखे वहीं बैठा रहन, कहथन, "जात ही सोवै, परेशान है, 2 दिन से जाग ही, लेके सोवही बिदा परेशान है नोता।" अरे बाप रे बाप, जवन रूमो बंद कर ले ही ने। हमार से का, तोहे का बताई, मार बिया भरा, 4-4 दिन तोहर भैया हमरे लगे ना आए रहन, सोचत रहे कब आवै, कब आवै, आइन ना रहन लगे। हाँ। तोहरो आदमी त पहिले दिन भीतर आइ गे रहन लइके। हमरी दैया छिनारी का इतवार, मंगर, पाँचक, आँचक आइ गे रहा। दुल्हा हमार लगई नाई आवत रहा, मौरी नाई छुटी रही। अबे नाई भरत का? अब का भरा नाई न, त नदी गड़ा आवत है त हमें सोवे के मन नाई कहत ओकरे संगे। मन कहत ओका गोड़वारी कइ देई रोज लात मार के। तो कइ देवा कर, के कहत है लगे चपकी रहे? तो कइन देई था, पी पी आवत हन, गन्हाते रहत के उन्हें लेके सोए। एक त मंजन नाई करते हन, 10-10 दिने मंजन नाई करत हमार भतार। दतुइनिया कइ ले नदिया गाड़ा ना त कुल्लौ न करे पनिया से, ओइसे चाहिए पनिया पियत है। अच्छा। दाढ़ी मोछ ऊपर से राछा तेस राखे बा। तब का न जैसे भूत। हाँ, कुल छोड़ा। देख, अरे मोरी माई रे, दरवाजा बंद होइ गयो। तब कितना जोर से बंद कर रे, जल्दी लागवा है ना। दिन दहाड़े ने सबे। चल खिड़किए कहीं झाँका जाए। हाँ, इहे कुल त आवत है तोहरे। खिड़किए कहीं झाँका जाए। चल तब अपन काम करत जाई, तैयारी करत जाई। हम त जाता इन्हन लकड़ी जुटवई काली बिदा। अरे बाप रे बाप, काली बिदा ओनही नहीं जुटैले ही क्या? ओका जुटैही ना, रिश्तेदार 10 ठा हम थूकि देही हमरे ऊपर आ। तो खोड़हा जाए ने, जाए तोड़ लिए में तले तले उछड़ाए, तब पता चले। हम तो ना करब एको काम, अच्छे से करबे नहीं करब ढंग से। हाँ, हाँ। तू बैठे, हम जाता ही लकड़ी गोलियावे। जा गोलियावे। कह देता ही जा दाल ओल भेज दे। बेसन ओसन न हो त बतावा, मंगाई ले। अरे मंगाई दे, का बताई? हम मंगा रहे, हम अपन चोरा के रखने देब का? बढ़िया है, मंगाई दे। तनी रच के और सरका। हाँ, एक तो सरवा 80 साल के बाद बियाह भा बाटे, कैसो। अरे खोल तू न छिनराऊ। का हो? ओइसे अब वहाँ कुल्ला लागे ना, इहो एक हक देबे त फटाक से खुल जाए। ऐसे तो नाय खुला सरवा। कवन गट्ठी मारे बा भोसड़िया वाला? मेहररुए कही का यार? ओहो, अबहीं समझ में, ई मलवा छिनार घेरे बा। हट, अब खुल जाए। 2 मिनट दुलहिन, 2 मिनट, तनी सबर रखा। सबर के फल मीठा होत है, जानत हू ना। का यार, खोल जल्दी। यह बेचारी वहाँ कुछ बोले, एक तो सरवा गरमात। लइनिया मैनो मादरचोद आजुए के दिन रहा काटे के। हे दुलहिन, लखा जिन, रच के खोल दे तुन, जल्दी होइ जाए। तोहार डोरी खोला बिना आए है नदी गाड़ू। ए तोहार जब डोरी इतना ढील ना खोल पावत है, तो तू और का कई पउबा? कहाँ ढील बा? ढील रहा हो तैसे रहित। तो का करे, कस लेहे रहा, चैन वाला पहिने चाहे ना। अरे, उ साइज ना रहा, जबरी कन्नी के गठियाए देहेस। का भगवान, खोलत खोलत बिहान हो जाए का? 2 मिनट दुलहिन, 2 मिनट रुका। का 2 मिनट? घंटा 2 मिनट, 1 घंटा से तू खोलत है, 2 मिनट, 2 मिनट। सबर के फल जानत हू ना, मीठा होत है। मीठा होत है, सुने रहे, लगत हमरे सबर का फल खट्टा ही होए। खोल रे। गुस्सा लागत आ, टूटता ना है छिनार की तोड़ देई। हमसे ज्यादा मेहररुए जल्दी आन बा। कैंची उची रखे हो तू काट देई। हे दुलहिन, कैंचियर लियाई हो कि ना नैहरवा से? अब नैहरे से ये रह गवा बा कैंची लियावे के? छिनारी के मन कर फाड़ दे। तनी से ला तोहूँ कोशिश कर तू ना। का घंटा कोशिश करी, खोला हुई अपन। हे भगवान, मना कहत ना फाड़ दे, लेकिन इतना महंगा हो सरवा, नुकसान हो जाए, भाड़े पे लियाई है। अब हमें लागत भौजी के लगे जाए का। इतना गर्मा त 20 मिनट से खोलत खोलत परेशान होइ गए। लइनिया वाला मर गए बा आज उ दिना। उ कहावतवा कहा ना आइ गए बा, पूजा दिन बोकड़ी हेरान। सही हो का भगवान? जा नदी गाड़े नहीं त जा अपन ही डोरी डोरा खोला, 2 दिन का जागत है हम, हमरे नींद लगा बाटे, खोलत रहा हूँ। बस, अरे नहीं, 2 मिनट रुका, 2 मिनट रुका। का घंटा 2 मिनट? कब बस 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट लगाए है तू? हमसे ज्यादा तोहें जल्दी आन हो। का जल्दी आन है? खोलू ना पावत हो। सरवा हमार सब मजाक उड़ावत है। भगवान खोला जल्दी। अब चलत हई माई से खोलवाउब। भगवान देखा माई से खुल जात है कि ना। माई! ए माई! का भैया? अरे खोल रे। खोल ले, खोल 20 ले। मिनट से परेशान है ये। 20 मिनट से कैसे तू बांधे बाटे? अरे फुफ्फा बांध दे रहे हैं ना। काज नहीं कौन सात गांठ बांध हैं। हाँ, अब गरिया वही के मनोनहु करता। अब कैसन तोहन झगड़ा मचाए रहे? झगड़ा नाय माई, इम परेशान है, उहो नाय खोल पाए, हमहू नाय खोल पाए। खोल देते माई। अरे अब अपने दोस्ते यारन के हम कह देबे कि भैया नाड़ा वाला जिन पहिन जावा करा, नाय त ऐसे ही हमरा तोहरी के ना दुर्दशा हो, सब मजा लेही। माई जल्दी कर, मेहररुआ हमार सो जाए। सो जाए, हला ला। कैसे खोली? हला। हाँ, माई, खुल के, खुल के, खुल के, खुल के। दहिजर के नाती। मेहर बसा हउवे नदिया का गाड़ा। आई हमसे पैंट खोलवावे। बियाह कइ दिहा, दान कइ दिहा, त अपन खोली नाई पावत रहेन। दहिजर के नाती। ए पतोहू, पतोहू। का अम्मा? बैठ। का बोलाऊ है? बोलाए है, चाह ओह बनाई के लियावा। अरे चाह हो, हमहीं सबे बनाई के देबै, केतना काम करी। देखत हऊ केतना लकड़ी तोड़ के लइके आए धरे, सबेरे के व्यवस्था करे हई। अब आज मौरी छूटी जात आटई, त कल सबेरे मौरी के पूजा त करे के पड़े। उ त करे के त परबै करे। हाँ, तब ए दाल भेइन कुल किहिन सबेरे पीस लिहू, और नईकी दुलहिन से बरा फुलौरी बनवाए लिहू। चाय पिए के मन बा त उही से बनवाऊ, तू काहे ना? और तू सभी न बनौबू? अरे त हम सबे त रोजै पियावत ही, आज नईकी खातक पी ले। उ त उ बनाई के देबै करे, लेकिन ओसे नाय बनवावे चाहत है। ये भाई नई नोसरी हउवे। अच्छा। हाँ। बनाई के ना दई दे, जुड़वाई दे। कैसन जुड़वाई दे? जुड़वाई दे। बोलावत है, इन्हें देखे, देखा कि नाहीं। हाँ, अब हम मलाई मार के पियाई दे। हाँ, उ तो मलाई मार के पियउबे के। हाँ, बोलाई ले कहि दे। हाँ, बोलाउब न का करब? त बनाई देही त काउ जमा कइ देही, बनाई देही नगदई बा। तब का ना खाली चुरवै के रहा था ना, आई दे कुल। हाँ, चहियो बनवाई माफत बा, बोलावा बनाई दे, हमहू सब पी लेब। तब का ना देखी केतना गुण सहूर बा है, देखे गई रहू दुलहिन आपन। हाँ। एकरे माने अब उ आई गई बाटे, तू सबे पटियती करत जाबू। नाही, पटियती नाही करत है, चहिये बनाई पियाई दे। चहिये बनाई। काले परमई के आई है। जल सुलुक जात जात है। ए दुलहिनिया, दुलहिनिया इहाँ आओ। हमरे सबके कैसे झरझराए बोलही तो है कहीं, "ए मटकी हौली, ए मटकी।" का अम्मा? दुलहिन रच के चाह बनाइ लियावत। चाय? हाँ। चाय नाहीं तो आग दे दे। पानी के आए हम दुलहिन ना चाहे चूल्हा मूड़ी अब घास डाल ले। अरे राम रे, ऐसन? हम त कही, कैसन? हम त कही बहुत लक्ष्मी बाटू। 10 दाईं तोहार गोड़ धरे, अउर तू ऐसे बोलत हऊ? अरे राम रे, तब त दहेजवा लेवत की नाई कहे रहू। अच्छा। ले, ले पी ले चहिया। एकरे माने दहेजवा तोहार बाप महतारी देहे हैं, तो कुछ न करबू, चाह न बनाई के देबू हमई? चाय ना आग बनाई के दई देबे। एक तोहर बेटवा बाटइ है, रात भर डोरिये खोलत खोलत परेशान रहा। अबे हमरे गोड़े के रंग ना नाय छूटा, चली चूल्हा मूड़ी नाय लेई। अच्छा। एक तोहर बेटवा बाटे, रात भर डोरिये खोलत खोलत परेशान हो, वैसे तो कुछ होबे नाय करत। अच्छा। इतना नाई भवा हमरे देवरे से तो चली जना निकाल दे तू कहन तब लाग हाई गेऊ। अच्छा, तू सब का निकलबू, हम त खुदे छोड़ देबै। अच्छा, जा, जा। जाब त है। जा, हम अपने बेटवा के बियाह कइ लेबै। हाँ। हमार बाबू जौन दहेज दे हैं, कुल वापस कइ दू, मनई नहीं। एक्कौ न देबै। हाँ, ले कुकुर यस कूदी रहू, हाँ। गोड़ई धरे बिने। गोड़ई धरे। हाँ, लक्ष्मी के गोड़ई धरत रहू। आय तबई मारे से एक लात पूरा चाउर छितराई गे। तबई हम जान गे कुलच्छनी आई गई बे। हाँ, कहू तो कुलच्छनी आई बे। तो तू तो गोड़ई धरे बिन परेशान भई रहू। लेकिन हम तो कहा लक्ष्मी हैं। हाँ, लक्ष्मी हैं। ऐसन बोलत हैं। हाँ, तो ला पिए लक्ष्मी के। हवा देखा पड़ोसी दौड़ी आवत हईन। तो अउबे करे। ढेली ढेहरा होए, अब का होए, तमाशा होए। अब ढेली ढेरही। अब बिटिया पतोहू का त मनई गोड़ धरबई कहो अम्मा, का? बड़ा फूली रहू, पतोह, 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 गोड़ धरत रहू 10 दाईं। चलात है कैसन कि हम छोड़ के चली जाब, छोड़ के चली। सुन लिहू, तू तो देवलियम जना चपकी रहत हू। हाँ, तो सुन न ले, हमरा ने पड़ोसन मनई हऊ, भाई से चलाबू, त आउब न फैसला करे, मदद करे। नहीं, नौसर पतोह आई, ओका कहत हऊ, "छोड़ देब, छोड़ देब।" उ काहे कहत हम चली जाब? एन सबे का कहीं छोड़ देब, हम खुदे छोड़ के जात हई। अरे राम रे, छोड़ दे तू काहे ने, के तोहे पकड़े बा? हाँ, के पकड़े का? गाड़ी कह दे, हमार सामान लदवा ले, हम चली जाबै। हे दुल्हनिया, ये का गाड़ी कह देही भिखारिन? हमरे घरे चार चक्का बा, चल हम छोड़वाई देत हई तोका। अरे बाप रे बाप, रान भरोसे है के कपारे बैठी हऊ, हाग मूतत हऊ। हमें लागत न रे छोटकी, नहीं कनवई भरे हई नौकर। तब का? करे भरी गए? राने परोसे के मनई है, मदद कर देब त का छोट हो जा? मदद कर दे। कान भरी, हम खुदे ना देखत हई है। अपने बेटवा लाई बियाह कर दे ना, जना छक्का होत हवे ना, डोरिये ना खुलत। जा, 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 निकल जा पतली वाली गली से, लौटू जी न अब। ठेकान ना लागे एकर, हाँ, लात गिरत रहू गोड़े, तोहर नगद की पतोह रही, पिए जा लैले। आए रही ना, थेपे बैठाए रही। हाँ। परछम करे से पहले 10 दाईं गोड़े गिरत हैं। हाँ, पहले कपारे पे चढ़ाई लिहू त का करे? अब का करी? का करी? बिटिया पतोह हैं, कपारे पर चढ़ाया जात है। आगी मूत के गई, ओ ढेली ढहराई के आग लगाई के गई। हाँ, जाए दे। जाए दे। चल रे, हम न एक एक महीना चली, इहीं अकेले पोवई खा। हाँ, जा। चल। एक एक महीना रहा, चाहे अउबई जिन की हूँ, उही की न्याय तो हम सभी जिन आऊ, हम पोई खाई लेब। जा।